लिया, सब केहू जल्दी जल्दी खाए लिया, अब पानी पियाए दी, जल्दी जल्दी पी लिया। आज तो त्योहारे के दिन है, आज जन्माष्टमी है, जानत हो कि नहीं जानतू? आज बार बार हम अउबे नहीं आई थई। का जनी कहाँ गई चमेलिया हरी, निहारत यहाँ भैंसी ठाड़, दई देती अपन खाए पी लेती, छुट्टी रही ही, अपन फिर दिन भरे में चाहे त्योहार मनौती चाहे जौन करती। तुम्हरे ऊपर यही ताई मोटका हमरे गुस्सा लागत, यही ताई। भल बता लो, जे एक्के ठैया भैंसी सबके बांधी हैं, तो जब चारी हरियरी लइके आवा चारा, तो फिर सबका दिए का चाही कि एक्के ठैया का अपनेन का दे दियत हुआ, और जौन भैंसी ठाड़िया वै सब मुँह ताके। हे बच्ची चटकीला हे, बिना फर्जी वाली तो बात किहू जिन, जानू कि नहीं? नहीं हमसे बुरा केहू होई ना। का हम एक गठरी हरियरी लइके आई तो चारों भैंसिन में बांट दी? हमार भैंस का खाए फिर, हमार भैंस का खाए? तुम लइके आओ तो हमरे भैंसिन के दई दिया, तू का जौन हम तुम्हरे भैंसी के दई दी? और काहे के ताई दई दी? आपन आपन पाले, आपन आपन खवावत पियावत जा, दूसरे के माथे पाले हा का? नाही तो तुम काहे ताई अपने भैंसी का दिया है? काहे के ताई अपने भैंसी का दिया? तुम्हार भैंस ज्यादा मोटाए जाए, ज्यादा दूध माठा दिए, हैं? यही के ताई दिया थू, हमार सबके भैंस टीट दहिन रहे। देख देख के हमरे भैंसिन का जरा थू, जरा थू। चटकीला, आज हम तिनको भर लड़े के मूड में नहीं हईन। अब भिनसारे भिनसारे के जोनी हमारे दिमाग खराब ना करा, समझ लिया है। आज कृष्ण भगवान के जन्मदिन है, हम सोचित है आज के दिन अच्छे बीते, आज जन्माष्टमी है, तबे भले में रहबू। और हमार जो दिमाग खराब करे तो बहन तुमका उलट पुलट देबे। हाँ। नहीं तो का मतलब है तुम्हार, का मतलब है? आज तुम यह के मतलब अपने भैंसिन का खवा देबो, हमार भैंस ठाड़ होके निहारी है। और जो ज्यादा बौरान हो तो बता दिया, हम तुमका दे दी जाहे का भूखी यहाँ, बिना फर्जी हमरे मुँहे भिनसारे भिनसारे लागी है जौन। नहीं तुम आज हमें बताइन दिया, आज हमें बताइन दिया, आज हमें काव दे दिया वो। सुनो, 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 सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है, ध्यान लगाकर सुनो, मन लगाकर सुनो। सुनो, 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 सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है, प्रधान जी के यहाँ दही हांडी की प्रतियोगिता रखी गई है और प्रतियोगिता को जीतने वाले को अच्छे से अच्छा इनाम दिया जाएगा। फ्रिज कूलर आई हुई है। जल्द से जल्द पहुंचने की कोशिश करें, अपना अपना नाम लिखवाएं, प्रतियोगिता जीतें, इनाम पाएं। प्रतियोगिता तो बड़ी अच्छी है, काहे ना प्रतियोगिता पे भाग ली। बढ़िया, जो फ्रिज आई है, कूलर आवा, हमरे घर में कुछ के माने कुछ है नहीं। प्रतियोगिता जीत जाबे तो अच्छा रहे, मिल जाए अपन ठंडा ठंडा पानी पिए के होइ जाई, कूलर के हवा लिए के होइ जाई। या प्रतियोगिता तो हमरे मारे केहू के माने केहू जीते ना पाए। या प्रतियोगिता तो हमहिन जीत के रहबे। चली अपने बहिनी चंपा चमेलिया कह दी कि हाँ तैयारी करें, तैयारी करें। चली देखी फल फ्रूट हुए घर में तो खाए ली गत के, जौने खूब ताकत आए जाए और हमहिन सबे जीती। और जाई पहले प्रधान जी का बताए आई कि प्रधान जी टीवी, फ्रिज, कूलर जौन कुछ लावा हुआ सब पे हमारे नाम लिखा है। हमहिन जीत के लई जाबे, केहू के हिम्मत नहीं न यह गाँव में कि हमसे ज्यादा जीत लिए। दही हांडी मा जे सफल होइ जाए प्रतियोगिता, जे जीत लिए प्रतियोगिता, त हमहिन जीत के रहबे। आज तक चटकीला कौनो प्रतियोगिता कबो नहीं हारी हैं, तो आज कैसे हारी हैं? वा तो बच्ची समय बताए चटकीला, के जीतत के नहीं जीतत। चलो तुमहू तैयारी करो, हमहू तैयारी कर रहे। देखी हमार छोटकी मंझली का करत हैं, जाई बताए दी जाए, का जानी सुनी खुशखबरी कि नहीं सुनी। इनका मोटकी हमका जीते न देब, चाहे जौन माने जौन होइ जाए, जीतब तो हमहिन तीनों बहिन। हे कृष्ण भगवान, आज प्रतियोगिता में हमार साथ देहा, जिताए देहा, कोशिश पूरी करबे कृष्ण भगवान। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होंठ हैं पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होंठ हैं पतले, दूसरा लाली लगी, तीसरा बंसी बजाना, दिल दीवाना हो गया। यशोमती मैया से, यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, हो राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। अरे बच्ची कौशल्या, कहाँ आज इतना फल फ्रूट लइके जात हया? या कहूँ नहीं बच्ची लइके जाइत है। का बताई तुमसे, आज किशन भगवान के जन्मदिन है, आज जन्माष्टमी है, तो हम कहिन अपन पूजा पाठ के ताई फल फ्रूट लाई जाए, और लड्डू वड्डू तो काल्हे लाई लीना है, अब यहू सबका लाई जाए तो अपन लड्डू गोपाल के पूजा पाठ कइ ली। हम तो बहिनी जनबे न भइन कि आज किशन भगवान के जन्मदिन है, नहीं हमहू बढ़िया से मनाइत किशन भगवान के जन्मदिन। मोटका के सास, झूठ जिन बोला, फल फ्रूट लइके जात हैं किशन भगवान के पूजा के ताई। या सुन लिया, बतावत हैं, लइ जात हैं अपने तीनों के तीनों पतोहियन का खवावे के ताई, जौने प्रतियोगिता में वही जीते, खूब ताकत आए जाए, हम सबई ना जीते पाई। और तुम यही दुआरे दुआर छेके बैठी रहो, ना कहियो कि हाँ चली जाई कहूँ से अपन सेव संतरा लाई जाए, हमारो पतोहिया तीनों के तीनों खाई पी लिए, मोटाए आवई और ताकत खूब होई जाए, प्रतियोगिता में वही जीते, वही दही हांडी यात्रा में जौन प्रतियोगिता है, वहाँ हमहिन सब जीती। अगर आज मोटकी जीत तो तुम्हार हम खैर ना रखब, हाँ समझ लियो, जौन एको फल फ्रूट लायो नहीं। अरे बच्ची, हम किशन भगवान के पूजा पाठ के ताई लइ जाइत है, केहू खाए पिए के ताई नहीं। और फिर बाद में खावा पिया जाबे करे। और प्रतियोगिता में जीते के ताई हम थोड़ो लइ जाइत है तुमहू वहाँ। आ कौन प्रतियोगिता? हम तो प्रतियोगिता नहीं जानित है। हमें ना उल्लू बना, हम सब जानी, तुम सब जानत यहाँ अनजान बना चाहे जौन। तुम्हार पतोहिया हरी सब जनी भाग तो लेही हैं प्रतियोगिता में, मुला सब केहू जनती नहीं। चटकीला चंपा चमेली के आगे जीत नहीं सकती, चाहे जौन हो जाए, चाहे फल खाए, चाहे फ्रूट खाए। हमार बहिनिन कसरत करत यहाँ, अबहिन देखा, देखा प्रतियोगिता में पहुँची तो के जीतत है आज। का जनी बच्ची, वही आय का बहिन, एक मिला एक ठी मनई आवा रहा, बतावत रहा है, प्रतियोगिता है, सब केहू जल्दी से जल्दी पहुँचे, देखे वाले, भाग लिए वाले। अब हमें का पता, हम कहाँ जाई फल फ्रूट के ताई। बुढ़च्चा तो यही ठहीं बैठी रहा, तुम तो सोचबे करत हो कि हमार पतोहिए तीनों के तीनों हार जाए। जा भच्ची भागा चटकीला, तुम तो जस न कहे के वस कही दिहियो। लइ जाइत है भगवान के ताई, पूजा पाठ के ताई कि हुआँ केहू फल फ्रूट एक दिन के खाए पर प्रतियोगिता जीत जाई। जाई देखी पतोहिए भाग लेहे हैं का, हम तो कुछ के माने कुछ जनबे नहीं करीत। चाहे खवावे फल, चाहे खवावे सेव, चाहे खवावे संतरा, मुला जीतबे प्रतियोगिता तो हमहिन तीनों बहिनी, चाहे जौन होइ जाए, टीवी फ्रिज सब कुछ हमहिन लउबे अपने घरे। अच्छा चटकीला, इतना गुस्सा ना, जे मेहनत करे वही जीते। तुम तो शांति से बैठिन रहू, हाँ, सबके सास यहाँ तीना तीना के फल लाए लाए के धरे रहत ही, सब खाए खाए मुँह टाट भय रहत ही। हमका सबका देखा, कबो नसीब नहीं झूठू की एक ठैया सेव खाए ली। नाम है तेरा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिनकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। हे मंझले जीजी, तुमका पता है, अब की हमार फुल विचार रहा, एकदम में प्लान रहा है कि अब की जन्माष्टमी पे हम मनगढ़ जरूर कई के जाबे। इतना सुने थे हुआँ सुंदर भगवान कृष्ण के बना है सब कुछ प्रियम मंदिर कि का बताई, लेकिन का बताई, नसीब नहीं रहा है, नहीं अब की मनगढ़ जरूर कई के हम जाइत कृष्ण भगवान का देखे। हे बच्ची छोटका, तुमसे का बताई, मनगढ़ में इतना बढ़िया बना है, इतना बढ़िया बना है, वृंदावन में खूब बढ़िया बना है, बहुत सुंदर बना है। जब रात में जगमग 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 हुए लागा, देख लिया तो मन खुश हो जात है, एकदम बढ़िया चम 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 चम। और जो झांकी दिखावत ही, अरे दैया रे दैया, कृष्ण भगवान जो नाचत ही वही सांपे पे, और गोपी सब घूमा करत ही, भागा करत ही, बहुते बहिनी नीक लागत है, बहुत। सही सही, बार बार यह देखे के दृश्य मिलत नहीं, बहुत सुंदर रहत है। हे बहिनी, जब कृष्ण भगवान चढ़ के सब ग्वाल बाल के ऊपर जब मटकी फोरत ही, तब के तो मजा ही दूसर रहत है। हे जीजी, अगर यह दिना प्रतियोगिता अपने गाँवों में हुए तो कितना अच्छा लागे ना। हे बच्ची छोटकी मंझली, सुने खुशखबरी कि नहीं सुने? कवन खुशखबरी बड़कई जीजी? हम तो कुछ के माने कुछ दुइनो मिला नहीं सुनिन। अरे छोटकी मंझली, प्रधान जी के दुआरे प्रतियोगिता है, प्रतियोगिता। प्रतियोगिता में जे जे भाग ले, जौन टीम जीते, वह के ताई फ्रिज आई है, कूलर आवा है। हे बड़कई जीजी, सच्चे बात तुम कहत या, प्रधान जी के दुआरे प्रतियोगिता है, जे केहू प्रतियोगिता जीते, वह का कूलर मिले, फ्रिज मिले। अउ का बच्ची, माइक लइके गोहरावत तो अहा तुम सब केहू, कहाँ भीतरे में रही का जौन सुनियो नहीं। हम जब भैंसियन का चारा दिए गए रही तो बड़े जोर जोर गोहरावत रही हैं। और हमें पक्का पता है चटकिलिया हन के टीम यहाँ एक ठैया, और वही हमका सबका हरावे के कोशिश करे, और हमका तीनों मिला कौनो न कौनो तीना कई के प्रतियोगिता जीते का है, समझ लिया। ए बड़कई दीदी, तुम टेंशन ना लिया तिनको भाई, या प्रतियोगिता हमरे अलावा केहू के माने केहू जीत नहीं सकते। खाली तीनों मिला मिल के या प्रतियोगिता में भाग लीन जाए बस। देखी ते कई टीम कौन रहत है जौन हमें सबका हराए सकत है। बस खाली सासू अम्मा परमिशन दे दिए कि जात जा प्रतियोगिता में भाग लिया तो जा, उन्हीं की डेर है। अच्छा, तो यह के मतलब है, बा चटकिलिया यही प्रतियोगिता कहत रही ही कि प्रतियोगिता धरी है और जौन है प्रतियोगिता वही जीती। का सासू अम्मा, प्रतियोगिता के बारे में तुम जानत यह का? अउ का बच्ची हरियो, प्रतियोगिता के बारे में जानत तो हवे ही, जानित का हो? हम तो सुने नहीं रहिन कहूँ, हम फल लइके आवत रहिन है, चटकिलिया के सास बैठी रही, बोलकार दीन तनी के, तो का कहत यह है, पतोहियन का फल खवावे का लइके जाती हैं, जौने ताकत आए जाए तो प्रतियोगिता में वही तीनों मिला जीते। हम कहिन या लिया सुना इनके, हम लइ जाइत है लड्डू गोपाल के पूजा पाठ के ताई फल फ्रूट, तिनका सब जनी का लागी है पतोहियन का खवावे के लइके जाती हैं। हमका कहे है कि जीतब हमहिन, तुम्हारे तीन पतोहियन का जीते न देब, चाहे जौन होई जाई। हे सासू अम्मा, तुम खाली एक चक्कर हमें सबका आर्डर दे दिया, या प्रतियोगिता में भाग लिए का बस, फिर देखा के जीती के हारी। जौन चटकीला हरी बहुत उड़ रही है ना, हराए ना दीन तो हमहू नहीं यही दखिनाही। काव दई दी बच्ची, तुमका सब जनी का आर्डर काव दई दी? अब वैठैया मारे मनई के रही हैं, प्रधान जी हरे रही हैं, अब सबके सामने तुम सबके खेलबू कूदबू। हे सासू अम्मा, आर्डर दई दिया ना, चाहे जे रहा, चाहे प्रधान जी रहा, चाहे जे रहे, का हुआ हमका सब पर नाचे गावे का तो है नहीं, खाली प्रतियोगिता में भाग लिए का है। और जौन दही वाली प्रतियोगिता है, दही हांडी वाली, वही का जौन है फोड़े का है, वही गिरावे का है, और का करे का है? ये हमा कौनो थोड़ा है? और चाहे जे रहा, जब प्रतियोगिता रखी है तो जेके मन कहे भाग तो लियबे करे। और जब वह तीनों मिला लिए हैं, तुम्हार पतोहिया काहे ताई न लिए हैं? काहे के ताई हम सबे न ली? खाली तुम एक चक्कर कह दिया, फिर देखा, फिर देखा जौन चटकीला तुमका कहत रही ना, तुम्हार पतोहिया न जीती है, जीतब हमही सबे चाहे जौन हो जाई। और फिर हे सासू अम्मा, आपन गुण सहूर देखावे मा डर संकोच शरम कौन? अरे हम सोचत रही नहीं कि अगर तीनों बेटौने जान गए परदेस से तो फिर तो हमार खोपड़ी खाए गई हैं। हे सासू अम्मा, उनके सब जने के हिम्मत नहीं है कुछ के माने कुछ कहे के। हम सब अपने अपने मायके में रहिन तो हम ऐसा कौनो भी प्रतियोगिता हुए दौड़ भाग वाली, हम इन सब जीतत रहिने। तो आज मौका मिला है कि हम भाग न ली, भाग तो जरूर कई के हम ले बाई। ए सासू अम्मा, हम सब कह दिया भाई कि एक चक्कर खाली प्रतियोगिता में भाग ले लिए दिए, बस उनका मना लेबै। खाली तुम अपने कैती से कह दिया कि ठीक है। अरे पतोहिया, हम तो चाहबे करी थे, हम तो चाहबे करी तुम तीनों मिला भाग लिया, जीता, हमारो नाम रोशन हुए। कृष्ण भगवान के मदद सहायता से जीता, उनके कृपा से। लेकिन का करी, अच्छा चला ठीक है, जात जा, आपन तैयारी बनाई लिया, जात जा प्रतियोगिता में, हमहू अबहिन आई थे। बस बस सासू अम्मा, अब देखा यह प्रतियोगिता के जीतत है। यह प्रतियोगिता हमारे घर के अलावा केहू जीत नहीं सकते। वह फ्रिज, वह कूलर आज हमारे घर में आए, हमारे घर में आए, चाहे जौन हो जाए। चटकिलिया चंपा चमेलिया तो कौनो भी हालत में न जीते देबै। चल बड़कई जीजी चल। हाँ बच्ची हरी चला चली, नहीं पता लागे कि हुआं टीम बन जाए, हम सब पहुँची न पाई। जय कृष्ण भगवान की, जय कृष्ण भगवान की। जौनी तिना आप हमेशा मटकी फोड़त रहे, वही तिना आज हमहू सब फोड़बै। प्रतियोगिता का स्थान तो भाई बढ़िया सज गया। हाँ भाई, प्रतियोगिता का स्थान तो सज ही गया है, अब केवल गांव वालों की देर है आने की। अरे प्रधान जी, गांव वालन के देर नहीं ना, हम दो बहिनी आए गई न, कई बहिनी आवत है। जल्दी जल्दी हमार सबके नाव लिखा पढ़ा, हम सब फोरी मटकी। हमारे यहाँ प्रतियोगिता में आप लोगों का स्वागत है। भाई, एक टीम तो बन गई, दूसरी टीम भी तो चाहिए, तभी तो पता चलेगा कौन जीता कौन हारा। देख लीजिए, यही फ्रिज आई है, यही फ्रिज मिलेगी जीतने वालों को। प्रधान जी, टेंशन ना लिया, या फ्रिज तो हमहिन लइके जाबे हमहिन। बढ़िया हो जाए जुड़ जुड़ पानी पिए का, जौन घामे से आवा जात तो गरम गरम मिलत है, खूब बढ़िया ठंडा ठंडा पीन जाए। मोटकी हमका कौनो हालत में प्रतियोगिता जीते नहीं दिए का है, चाहे जौन हो जाए। अब बाची तो कंपटीशन के बाद पता चली के जीतत के हारत है। आए गई, हम तो सोचे रहिने अइसन हार मान लिहीं, लेकिन जब तक खेल के हरिहैं ना, तब तक पीछे हटिहैं ना। अरे टेंशन ना लिया, टेंशन ना लिया चमेली, अबहिन देखा हरावा कौन टीना जात है, मुँह लटकाए के चली जइहैं और का होई। ऊ चीज तो बहिन तुम तीनों बहिनी देखिन लेबू, के जीतत के हारत, जौन बहुत उछलत यहाँ ना। अबहिन देखे लेबू, कंपटीशन के बाद पता चले के लइके जात फ्रीज। चलो अच्छा भाई, फिर दो टीमें हैं, अब कंपटीशन चालू किया जाता है। तो फिर चलो भाई, एक टीम चटकीला की, एक टीम मोटका की। जो इस प्रतियोगिता को जीतेगा उसे फ्रीज मिलेगी। बड़कई जीजी, जीते का है प्रतियोगिता हमहिन सबका, चाहे जौन होइ जाए, चाहे जैसे कइके जीतिन जाए। इनका तीनों मिला प्रतियोगिता जीते नहीं दिए का है। बढ़िया फ्रीज पावा जाए, जुड़ जुड़ पानी पीन जाए। प्रधान जी, पहले प्रतियोगिता हम सब शुरू करबै। ठीक है, आप लोगों को इस मटकी को फोड़ना है। अरे चंपा चमेलिया, तनी के और ऊपर उठबे तबे तो पहुँची, असक कसक पहुँची आए, तिनको भी पहुँची तो है। हे चटकिलिया, यतने जोर लगाए के तो उठाए ही ना, यतने जोर लगाए के उठाए ना बहिन, उलट दिया पछवा का। यहाँ तो नहीं तो, इतने जोर लगाए के उठाए, मार पीठ पिराए लाग, जूता पहिन के चढ़ी है, बतावत है और उठाओ अबे, और कतना उठाई। या लिया बड़कई जीजी, पहिले चक्कर में हवा निकल गई, चली रही हमका सबका हरावई। अरे हम कही थे तनी की और हुमास, तनी की और हुमास तो हथवा हमार पहुँच जाए। तनिन के रह जाई त है, मुला पहुँचत नहीं यही। हे बच्ची, हम कसक पहुँचबे भला? हे बड़कई जीजी, तुम टेंशन ना लिया, हम बहुत जोर के जोर लगउबे, मुला तुमका ऊपर ताई पहुँचाइन के रहबे। हे बड़कई जीजी, यह प्रतियोगिता आज जीते का है कौनो भी हाल में, चाहे हमें तेल मालिशे करे के पड़े चल के तुम्हारी। बच्ची, कोशिश तो पूरी न करबे हमहू। फोड़े कि नहीं फोड़े मटकिया आए, अबे लदिन यहाँ। काव फोरिन, काव फोरिन, पहुँचता वही के फोरबे भइन। हटा नानी भरी गिर गइन कि नहीं गिर गइन, इतने करियरे के पीठी में हमरे लाग गवा। या देखा, प्रतियोगिता आखिर हमें सबका हराइन दिही। चलो भाई, समय खत्म हुआ, अब दूसरी टीम आए। जी प्रधान जी, हमार सबके दूसरी टीम आए। ये सब केहू का समझत हैं, हम सब हार गए ते जीत जइहें, देखी थे बहिन कसक जीतत ही। चलिए भाई, आप लोग भी प्रतियोगिता अपनी दिखाइए, अपना साहस बल। तनिक छोटकी मंझली और जोर लगाओ, तनिक और जोर लगाओ। हे मोर बड़कई जीजी, पूरी जोर तो लगाए दिहे, और कतनी जोर लगाई? अरे तनकै रह जाइत है, तनकै, तनिक और जोर लगाओ, नहीं गिर परबे बहिन, हमरे करिहाई पीठी में लाग जाई। हे मोर बड़कई जीजी, हारे का नहीं न जीते का है, चाहे जौने हालत में, चाहे करिहाई में लागे, चाहे पीठी में लागे, हम चल के तुम्हरे खूब तेल मालिश कइ दियबे, लायक फल फ्रूट खवाए दियबे अपने पैसा के, मुला के जीते का प्रतियोगिता हमहिन सबका। जय कृष्ण भगवान की, जय कृष्ण भगवान की, हमार पतोहिया जीत जाए, हमार पतोहिया मटकी फोड़ दिए, सहायता करा कृष्ण भगवान। अरे हे मोर बच्ची, हम तो मटकिए में लटक गई, अब काव करी? का करबू बड़कई जीजी, मटकी लइके नीचे कूद जावा। हे भगवान, हमें लागत या जीतिन जाए, जितने सोचत रही ये सबे जीते ना, वतने यही सबे जानो जीतिहैं, इनहीं सबके नसीब में है फ्रीज है। हे बच्ची, अबहिन हमार गोड़ हाथ टूटिन जाए। हे बड़कई जीजी, तुरंते फोन करित है एम्बुलेंस का, तुरंते आए, तुमका तुरंते अस्पताल ले चले, लेकिन मटकी लइके अबे चली आवा चुप्पे, हाँ नीचे हम बताए दीत है। जय कृष्ण भगवान की, जय कृष्ण भगवान की। तो प्रतियोगिता जीत गई, हम तो प्रतियोगिता जीत गई ना। ओए ओए, मैं तो प्रतियोगिता जीत गई, ओए ओए। प्रधान जी भाई, अब बतावें प्रतियोगिता के जीता है? अब इसमें बताना क्या है, जो जीता है आँख के सामने ही है। आप लोग ही जीती, आप लोगों को ही फ्रिज मिलेगा। आज हम बहुत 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 खुशी है, इतनी खुशी है कि बताए नहीं सकित। हमार तीनों पतोहिए प्रतियोगिता जीती, गाँव में हमार नाम रोशन करी। हे सासू अम्मा, ई सब कृपा आपके और कृष्ण भगवान के आए, यही के ताई हम सब जीतिन। भाई, अब आपको सम्मानित किया जाएगा फ्रिज के साथ। तुमहिन दू मिला जत्तानी की और निहुर गए होतू ना, तो हम पहुँच जाइत, हमहिन जीतित चाहे जौन होइ जाती। कौनो बात नहीं चंपा चमेली, प्रतियोगिता में एक लोग हारत ही, एक लोग जीतत ही है। ये का हुआ, एमा कौनो नई बात थोड़ी ना है। और प्रतियोगिता में तुहू भाग करी अच्छा लियो, हमहू अच्छा लीना। अब जीतब आपन आपन किस्मत आए। आऊ का चंपा चमेली, लेकिन एक बात कान खोल के सुन लिया, जब तक जीत न जा तब तक केहू कहा ना कि तू हरबू हम जीतबाई। हाँ तो बहिनी दीदी लोग, आप लोगन का जन्माष्टमी के बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। आज के दिन कृष्ण भगवान के जन्म भा हा। बहिनी दीदी हरी, हमरे गांव भाई प्रधान जी रखवाए रहे प्रतियोगिता, प्रतियोगिता समाप्त होइ गई। प्रतियोगिता मा हमहिन सबे जीती यही दही हाड़ी प्रतियोगिता। बहिनी हरी, आपो लोगन के हियाँ हुअत प्रतियोगिता यही तिना के? हमरे हियाँ तो हर साल हुअत है। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरिउ, आप लोग जन्माष्टमी मनावत ही अच्छे तरीके से कृष्ण भगवान के। हम तो बहिनी जीजी हरिउ मनाई तो चली भाई, अब मनाई चल के, प्रतियोगिता तो समाप्त। हाँ बहिनी जीजी हरिउ, बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, ताकि दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। बहिनी जीजी लोग, भैया लोग, आप सब लोगन का जन्माष्टमी के ढेर सारी शुभकामनाएं। चैनल का सब्सक्राइब करब ना भूलत जइहें।